कहूँ घास भूसा मिलते नाहीं है, माई हमार झूठहिया हमका पठाई दिया है, जाओ डबरी मह की घास काट लाओ। हैं? कहाँ से हम घास काट के लइके जाई उनका दियाई, तो मैं अपने गाय भैंस का खियाई हैं। हमार त किस्मतिये खराब होइ गए, यतना सुन्नर चिक्कन रहेन, लेकिन वही लेखा हम मेहरारू नाई पायन, न त दान दहेज मा पायन कि दान दहेज मा कुछ मिल गए हुए। दुकानी पर जाइत हन, अगर एक ठो गुटखा खरीदे, त ससुरवे हमार ठिठुअली लियत हैं, मजा उठावत हैं। अरे निरहू भैया, ई कहाँ जात रहे हो है दादा? बड़ी दिन बाद मुलाकात भई है, का बात है? कहूँ विदेश चल गई रहा? हैं? उ काव है ना छोटके भैया, स्कूली मा पढ़त रहेन है, अभी ले जानत हो कि पढ़ाई करत करत ई हाल होइ गवा है, देही पर मांस नाई चढ़त है, तो ओकरे बाद में माई हमार चोरी चुप्पे देख लिहिन ना, ओकरे बाद जबरन हमार बियाह करवाए दिहिन। अब बियाह करवाए लिहन है, तो कपारे पर हाथ धइ के रोइत हन। आय, बड़के, छोटके भैया, तो तुही बताओ कि आखिर हम काव करी? आखिर उ काहे बड़के भैया कपारे पर हाथ धइ के रोवत हौ? अरे छोटके भैया, नाई जानत हौ, दुकानी पर जाइत हन, अगर एक ठो गुटखा खाए, तो ससुरवे कहत हैं कि "ए भैया, तू बियहवा मा फ्रिज पायव है, तो नाई है लइके जाए के हमारी एक बोतल पानी गरमवाए दियो।" तो बताओ, आखिर हम जब फ्रिजवा कूलरवा पइबे नाई किहन है, बिना दान दहेज के हमार बियाह होइ गई है, वही खातिर माई ताना मारत ही, भौजी ताना मारत ही, हैं? और हाँ, ऊपरही से मेहरारू डेहरी घतिन मुँह फुलाए रहती है, सही से नाई बोलती है, जाई कहूँ पूछ लेबे कौनो बात, त कही वही ठैया धरा हुई, जाए के उठाए लियो। हाँ, यही मेर के जवाब दई के उ बगले होइ जाती है। त बताओ, आखिर हम कौने लंग जाई छोटके भैया, कौने लंग जाई? बड़के भैया, हमरी बउरहा के कहाँ मानो, हाँ? इहे करो कि मेहरारू का घर से निकाल दियो, जहाँ मन कहे हुआँ जाए, वैसे तुमसे नाई मतलब है, समझियो? नहीं तो ऐसे तोहार जहाँ होई, जहाँ बेइज्जती होई, बदनामी होई, तो बदनामी के गठरी सह नाई पइबो, उठाए के ढोए नाई पइबो बड़के भैया, समझियो? यहाँ देखो हमार मेहरारू रही, जब दहेज ले लिहन है, पर है, करिया राई, तब जाए के हम बियाह किहन है, नहीं तो बियाह नाई किहन नहा। तब ले ओकर बप्पा दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के हमरे घर के दरवाजा पे चढ़त रही, "ए बाबू, हमरे बिटिया से बियाह कइ लियो, ए बाबू, हमरे बिटिया से बियाह कइ लियो।" जब पोढ़े दहेज लइ लिहन है, तब जाए के बियाहे के हाँ हाँ भरन है। तो तोहार मेहरारू दहेज लइके नाई आई ही, तो यक्के काम के उपाय है निरहू भैया। हाँ, तब आज तू बताइए दिया छोटके भैया, काहे कि हमरी समझ में आई जाए, हैं? बड़के भैया देखो, आजी से पूछ लियो, ओकरे बाद में मेहरारू का घर में महकी निकाल दियो। जब उ ससुरारी में जाई, आपन दुख कही के अपने बाप महतारी से रोई, तब जाए के ओकर बाप दहेज देवे खातिर तैयार होइहैं, नहीं तो वैसे दान दहेज नहीं दे हैं, फक्ते में तोहरे कपारे पर बांध दे हैं, समझो? मने देखा ले हाल, बाप रे दादा, इतना इतना पढ़ लिख के, इतना इतना पढ़ लिख के हो चली है घास काटे, घास काटे जाती है डबरी डबरी में। बताओ ले हाल, वाह रे किस्मत। अरे पढ़े लिखे रहे हो है या कलम चलावे चाही बैठ के कुर्सी पा, आ तू यहाँ डबरी डबरी छछाते हो, घास काटे निकरे हो है। अरे छोटके भैया, नाई जानत हौ, यहने हमरे माई के रहत है, कहत है कि बगैर दहेज के तू बियाह किहे है, तो जाए के तुहैं ई कुल काम करे के पड़ी। कुर्सी पर नहीं बैठे दियब कौनो कीमत मा। अगर कुर्सी पर बैठ जाओ, वह दिन हमरे गदुआरी मा बार जाम जाए। यह वचन दई के हमार महतारी हमका टोकरी पकड़ाए दिहिन है, समझेउ? छोटके भैया, अब हमरे रोवे के रवैया नाई आवत है, हंसे के हंसैया नाई आवत है। हाँ, हम कौने लंग जाई छोटके भैया, कौने लंग जाई? देखा बड़के भैया, ना रोवा ना गावा, जाए के मेहरारू के अपने निकाल दिया। मेहरारू तुहार जब नैहरे का चली जाई, तब जाए के फिर तुहे शांति मिली। तब जाइत हन बड़के भैया, माई से आर्डर लइके हम वैसने काम करब, समझियो? कदम तो उठाए लिहन है इतना भारी, ई ना हुए कहूँ ओकर महतारी हमरे ऊपर दरखास्त छोड़ के मुकदमा दायर कइ दिए। जब मुकदमा दायर कइ दिए, तो केहू ससुरऊ कामे नाई अइहैं, अकेले हमही के मुकदमा ढोवे के पड़ी। आज आए के छोटके भैया हमका राय दई के गई हैं, तो जाए रहे ई घास या भूसा। चलित हन हम माई से पूछित हन कि माई का करी, ओका घर मा रहाई देई कि घर मा महकी निकार देई। ई ना हुए कहूँ माई हमार हमही के घर महकी निकार दिए। आय? अच्छा जाओ कुछ होई चलो, नहीं है तनी चर्चा कइके तब देखी। ओ माई, माई हो, माई। अरे का होए निरहू बेटवा, का होए? लायो है गइया खती कोयरवा, कोयरवा लायो है काटि के, हैं? गइया बहुत बिजवड़ भुखानी है। माई तुहैं घास या कोयर के तरह है, यहाँ हमें सभे ठिठोरी लेते हैं, हमार मजा उठावते हैं। ऊ काहे निरहू बेटवा, काहे खातिर तोहार मजा उठावते हैं? कवने बाती पाए? ऊ काव है ना माई कि हमार यह दिल कहती है कि जौन तोहार पतोहिया नाई ही, बगैर दहेजवा के आई है, वका लाव घरा में की बहिरवा निकाल दिया जाए। हमार यह एक बदनामी से बचे के तरीका है। निरहो बेटवा, जब हम तोहसे कहेन रहा कि रहे दे, जब रिश्ता आई कौनो गढ़ू घर से, जाबिर घर से, तब बियाह पक्का कइ लेवा जाई, लेकिन तू माने नाई रहा, लब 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 किहे रहा कि हमें मेहरारू चाही, मेहरारू चाही। अब आज घड़ी बदनामी होती है, तब हमें हम का करी? जवन मन कहे जवन करो, वसे हमसे नाई मतलब है। देखो बनवारी बेटवा, तू बियाह किहे रहा लव मैरिज, लव मैरिज किहे रहा, दुनहा जने प्यार मोहब्बत किहे रहा स्कूल में, तब हमें हम का कहे जाई कि कवन तोहार कसूर है, कवन उनका कसूर है, कवन उनका माई बाबू के कसूर है? आय बताओ हमें। माई देखो, ना उनका कसूर है, ना हमार कसूर है, पूरी कसूर उनके माई बाप के है। उनके माई बाप के नाता हम इनका घर मा महके निकाल दियब, हम नाई रहे दियब, आपन बदनामी नाई सहब। अरे गयन रहा घास काटे, पठइउ रहा लइके डलरी। गयन जब डबरी मा पहुँचेन, त कुल ससुरवे निकरिन रहा छगरी चरावे। ओकरे बाद मा कहत हैं कि अरे निरहू भैया, तू बहुत बदल गयो है, ससुरारी के दान दहेज ज्यादा मिली है। तब बताओ, आखिर जब हमें दान दहेज कुछो नाई मिला है माई, त हम काव कैसे कही? जब उनके दान दहेज के पैसा नाई रहा, तब का करे खातिर इतने अमीरे घर मा बिटिया बियाह दिहिन रहा? हम उनका रहा नाई दियाबे, यही लागे उठाई लियो अपन गठरी और जा अपने नैहरे का, हम लइके आइत हन गठरिया बही। लियो, हाई जवन माई कबवा के सामनवा नाई है, यहाँ लिहे जाओ, हियाँ के लगाई? हमार माई के पुरनिया अवस्था आई गवा है, त माई हमार लगाइबे नाई करिहैं, और तू आपन जितना है उतना समेट लियो, अपने नैहरे का चली जाओ, समझियो? जब तोहार माई बाबू दहेज देहैं, तब तू हमरी घर मा आयो, नहीं तो हमरी घर मा नहीं आयो। लियो पकड़ो हाथे मा, लियो पकड़ो, लियो, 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 खड़े भई का, का टुकुर टुकुर मुँह निहारत हियो, आय? का मुँह निहारत हियो? जाओ अब हियाँ से जाओ, जाओ। जह दिन तोहार बाप दहेज दीहैं, वह दिन हम्मे याद किहो कि निरहू हमार परिवार हुए, नहीं तो हम्मे भुलाई जायो, समझियो? आज हम तोहका घर मा महकी अपने निकाल के बहिरे कई देबै, रहे नाई देबै। ऐसन मेहरारू के हम्मे जरूरत नाई है। जब हम्मे पूरी बदनामी सहे के है, त हम मेहरारू रख के का करबै? कौने काम का है? तब जब हम स्कूलिया मा कहत रहन है तुहसे कि हमार पिछवा छोड़ दियो, हमरे पिछवा ना दौड़ो, हमरे पिछवा दूसर केहू मरत है, तब तू कहे नहीं, तोहरे बगैर हम जहर खाई लियब, फसरी लगाई लियब, कुआं ताल धई लियब। अब आज काहे हमें घरा महकी निकारत हो? हैं? काहे घरा महकी निकारत हो? बताओ हमार। अरे तो हम नाई जानत रहन है कि ये ससुरवा दहेज खाती, दहेज खाती हमें ताना मारी हैं। अब तो हमें रोए दिन नाई रात है, दिन और रात कपारे पर हाथ धई के रोइत हन। कौनो लंग हम मुँह देखावे के नाई बचन है कि कौनो लंग मुँह देखावे के बच जाई। जब तुहका हम छोड़ देबै, तुहारी हमार छुट्टी छुट्टा होइ जाई, तब्बे जाए के हमें शांति मिली। लिया अब उठावा बेगवा, उठावा बेगवा, जाओ हियाँ से निकर का, काहे सोस बन के बैठी हो, काहे हमार नौवा भर डुबाए डारत हो यही मा, आय? घरवा से निकरी तिरियवा नैहरवा मा ठाढ़ी, नैहरवा मा ठाढ़ी भई हो। घरवा से निकरी तिरियवा नैहरवा मा ठाढ़ी, नैहरवा मा ठाढ़ी भई हो। हो बाबा दई देता जहरे के पुइया तो खाई मरी जाई, तो खाई मरी जैती ना हो। बाबा दई देते जहरे के पुड़िया तो खाई मरी जाइत हो। यतना कठिन बोलिया बोलिउ सुनाते दुख लागई, सुनाते दुख लगई हो। यतना कठिन बोलिया बोलिउ सुनाते दुखे लगई हो। बोला कवन संकट तुहरी जियरा मऊती हमसे मांगो, मऊती हमसे मांगो हो। बोला कवन संकट हमसे मांगो मऊती, हमसे मांगो हो। बोला कवन संकट तुहरी जियरा मऊती, हमसे मांगो हो। सासु मोरी दिहै मुँहे गारी ननदी, ताना मारै ननद, ताना मारई हो। बाबा जेकर बारी बियाहू उहे घरा से निकरई हो। बाबा जेकर बारी बियहिया घरा से निकरई, घरा से निकरई हो। बाबा जेकर बारी बियहिया घरा से निकरई हो। तुहरी बचन सुनी हमरी नयन आंसू ढुरकई, नयन आंसू ढुरकई हो। तुहरी बचन सुनी हमरी नयन आंसू ढुरकई हो। बोला कवन करमवा के मारी तो घरा से निकारई, तो घरा से निकारई हो। बोला कवन करमवा के मारी तो घरा से निकारई हो। पापा मोरी धनवन हींगे रुपैया भई, काकर रुपैया भई, काकर हो। रुपैया भई, काकर रुपैया भई, काकर हो। पापा दीन्हन दहेज के रुपैया, बियाह मोरा कीन्हा, बियाह मोरा कीन्हा हो। पापा दीन्हन दहेज के रुपैया, बियाह मोरा कीन्ही, बियाह मोरा कीन्ही हो। बेटी दई देतू हमारौ सनेसवा, जाई के ससुररिया, जाई के ससुररिया हो। बेटी दई देतू हमारौ सनेसवा, जाई के ससुररिया हो। बड़ा बड़ा धन माटी मा मिली जइहैं, माटी मा मिली जइहैं, परानी कामे अइहैं, परानी कामे अइहैं हो। बड़ा बड़ा धन माटी मा मिली जइहैं, परानी कामे अइहैं, परानी कामे अइहैं हो। परानी कामे अइहैं, परानी कामे अइहैं हो। जब तुअर बाप हम्मै दान दहेज नाई दिहा है, त हमरे घर मा रहै के तुअर अधिकार नाई है, तुअर अधिकार नाई है। दुनहु भौजी समझाइ दियो, बड़की भौजी, मझिलकी भौजी, एका समझाइ दियो, नहीं त अब्बै एकरे मुँह मा हम करिखा पोत के और घर से बहिरे निकार दियब, समझियो? जब दान दहेज लइके आई, तब हमरे घर मा रही, नहीं त हमरे घर मा रहै के कौनो जरूरत नाई है। चलै, यही लागे जाए निकर के हमरे घर मा महकी, समझियो? अरे निरहू भैया, का पगलाए गयो है? हैं? का पगलाए गयो है? मने ई बतावा, पूरे नातेदारी मा तुहार इज्जत रही कि नाई रही? आज तू मेहरारू का घर मा महकी निकाल दिया बा, दहेज के नाता, तो बताओ आखिर मेहरारू केकरे दुआरी जाई? तोहर ही सहारा पाए आई है तोहरी घरा मा, हैं? काहे नाई काकी समझावत ही अपने बेटवा का? काव हम समझाई, काव हम समझाई भैया, काव समझाई? ई समझावे के मान का है? जब कहत है हम कुल पढ़ लिख कर पास भयन है, आय? बताओ हमें, जब पहिले हम रोके रहा कि रहै दे, जब जाबिर घर वाला मिली, दहेज दे वाला, तब तोर बियाह करवा दियब, लेकिन नाई माना रहा, लब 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 कई के बियाह कई दिहिस। अब आज दहेज नाई पाइस है, तो बताओ आखिर दूसरे घर के बहिन बिटिया घर मा महकी निकारत है अपने, तो बताओ कितना दुख के बात है, आय? कितना दुख के बात है। कब से उ बैठ कर वही अंगना मा रोवत ही, आय? वका घर मा नाई जाए दियत है कि घर मा जाए दिया। माई देखो, जवन कह दिहन है, जवन कह दिहन है, अब वसे बढ़ के कुछ हम्मे नाई कहे के है। हाँ, हम बहुत बर्दाश्त किहन है, अब हम बर्दाश्त नाई कर पाइब, हमरे बस के बाहर है, समझियो? और जाती है तो जाए दे ओका नैहरे, यहाँ रहे के कौनो जरूरत नाई है कि कौनो जरूरत हुए। जब ओकर बाप दहेज नाई दिहिन है, वही छोटकी बिटिया का हमें 20 लाख रुपया दहेज दिहिस है और हमें 20 रुपया नाई दिहिस है, तो बताओ आखिर हमारा कितना बदनामी होता है? आय, कहाँ हम चुल्लू भर पानी में डूब मरी, बताओ? अरे तो वसके कसूरन हम्मे काहे सजा दियत हो? आय, जब हम तुहसे कहेन रहा कि हमार बप्पा जब दहेजवा मा तुहे दिया है रुपयवा पैसवा, तब तू हमसे बियाहवा कइ लिहौ, नहीं बियाहवा ना किहौ। तब कहेउ नहीं चलो मंदिर मा बियाह कइ ली, अब हमरी बर्दाश्त नहीं होत है, तब तू जबरन हमसे बियाह कइ लिहौ है। तब आज हम्मे तू मार मार के दुख दियत हो, तो बताओ आखिर केतना बदनामी कर बात है? आय, केतना बदनामी कर बात है। हाँ निरहू भैया, हाँ छोटकी सही कहत ही, जाए दियो घरा मा, जरी जाई जा कहूँ त नैहरवा मा ओकर बेइज्जती होई और ससुररिया मा तोहार बेइज्जती होई, कहूँ के नाय रहि जाबो। जैसे कहावत कहा है कि धोबी के कुत्ता ना घर का रहि जाई ना घटवे के रहि जाई, तो तू कहूँ के नाय रहि जाबो। तो तोहार मेहररुआ तोहरे लगा सही सलामत ही सुंदर चिकन, वही मा तू खुश रहो। अरे तोहरे कमाई मा बरकत दिया है भगवान, तो तू अपन फ्रिज, कूलर, दराज, वॉशिंग मशीन जवन चाहबू वह खरीद लिया पाओ, समझियो? टूटही मड़ैया गरीबन के हाल, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबन के हाल, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबन के हाल, जिया जिया मोरे लाल। सासु जवइहैं देवता मनइहैं, सासु जवइहैं देवता मनइहैं, वनहू कै नेग बैसाखे उधार, जियो जियो मोरे लाल। सासु जवइहैं देवता मनइहैं, सासु जवइहैं देवता मनइहैं, वनहू कै नेग बैसाखे उधार, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबे कै हाल, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबे कै हाल, जिया जिया मोरे लाल। ननदी जवइहैं कजरा लगइहैं, ननदी जवइहैं कजरा लगइहैं, वनहू कै छल्ला बैसाखे उधार, जिया जिया मोरे लाल। वनहू कै कंगना बैसाखे उधार, जिया जिया मोरे लाल। ननद जवइहैं कजरा लगइहैं, ननद जवइहैं कजरा लगइहैं, वनहू कै कंगना बैसाखे उधार, जिया जिया मोरे लाल। वनहू कै कंगना बैसाखे उधार, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबवन कै हाल, जिया जिया मोरे लाल। टूटही मड़ैया गरीबवन कै हाल, जिया जिया मोरे लाल। देखो बच्चा, उनके दान दहेज से हमरे बिल्डिंग नाई खड़ा होइ जाई कि हमरे बिल्डिंग खड़ा होइ जाई। हमरी झोपड़िया है, तो झोपड़िया में हमका खुश रहे के है, समझियो? आ घर मा मइकी बहरे कहूँ ना निकालो पतोहे का, जाए दियो घर मा। और तोहरी कमाई बरही तो सब कुछ तुहैं मिल जाई। और जवन दान दहेज के होत है, यह से तुहैं कुछ नाई मिले वाला है। यहर आई, उहर चला जाई, वका केहू रोक नाई पाई कि केहू रोक लियाई, समझियो? भला मने काहे नाई बूढ़ा, ई तो सही बात है। दहेज के पैसा केकर रुका है, केकर रुकी? आओ, अगर कहूँ पतोह चली जाई घर मा महकी, तो बेइज्जती होई, ऊपर से बहुत बदनामी होई इलाका भर मा कि हो निरहू भैया अपनी मेहरारू का दहेज के चक्कर मा घर से निकाल दिहिन है। आय, बताओ, तो इतना बदनामी ना सहब निरहू भैया, बहुत दुख होत है। बड़की भौजी, तू तो चुपैया मारे रहो, तू पता ना काहे बोलत ही, तो जैसे लागत है कि हमरे देहिया मा करंट लाग गवा है, करंट। तोहर बोलिया हमें तनिका नाई कराती है कि तनिका कराई जाए। आ चुपाई मारा बड़की जीजी, जानत ही कि जब से तू आई है गवने तब से ही दहिजरी पुतवा तुहैं देख के जरबे किहिस है, तब जर के एकदम कोयला होई गवा है दहिजरी पूते। तो तू का करे खातिर बिचवा मा टपके जाते हो? कुछ ना बोलो, ओकर मेहरारू है, चाहे उ घरवा मा की निकाल दिए और चाहे रहे दिए, हमसे उसे का मतलब है? रही तो करी खाई, नाई रही तो अपन दुनिया देख के जाई दुनिया मा, समझियो? आ चलो हमरे पचन घर मा। हाँ मझिला, हाँ तू सही कहत ही। अरे हमरे पचन काहे झूठे के कपार दुखवाई अपन, हैं? भला मने हम काहे अपन कपार दुखवावे जाई? वनके हुए अमानत, वह अपन संभाल के रखें और चाहे लुटाए दिए, हमसे उसे नाई मतलब है। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, हमरी बेटवा के कलाकारी देखो, दुनहा मिला स्कूली मा पढ़िन, प्यार मोहब्बत भवा दुनहा मिली से, नैन मटक्का भवा, ओकरे बाद मा अपने मनपसंद के बियाह कइ लिहे रहा हमार लड़िका। अब जब गाँव से बहिरे निकरत है तो दहेज नाहीं पाई रहा। वैसे जब लव मैरिज मंदिर मा बियाह किहिन हा तो कहाँ से दहेज मिल जाई? आज वही दहेज के चक्कर मा अपनी मेहरारू का घर से बहिरे निकारत है हमार निरहुआ। आय तो बताओ, आखिर केहू के हिम्मत है कि जे समझाई बुझाई के ओका घर मा बैठाई दिए? आय जाए के ओका दुलहिन घर मा बैठ जाए आराम से। बताओ, केहू के हिम्मत होए भैया तो कमेंट मा बताए दिहो कि हाँ, हम ओकरे दुलहिनिया का अंदरवा घर से करवा देबै। लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन से हाथ जोड़ कर हम नमस्कार करित हन, तोहरे पचन हमरे निरहुआ के इज्जत ना जाए दिहो, नहीं तो ओकर इज्जत के भजिया बन जाई, भजिया। तोहरे पचन तो जानते होबो कि भजिया के का कहत, तो ओकर इज्जत धूर मा मिल जाई। तो जो कहूँ चली जाई तो तोहरे पचन हाथ गोड़ जोड़ के माफी मांग लिहो, ताकि ओकर मेहरारू घर मा सही सलामत बैठी रहे अपनी खूटा पा। हाँ बाबू भैया बहिनी लोग, बूढ़ा सही कहत ही, इज्जत कर बात है, इज्जत कर सवाल है। ये दुनहु जनी राजी होइ गई रहा, ओकरे बाद न बियाह किहिन रहा। तब आज जब जाती है घर से बहिरे, इतना पढ़ लिख के जाती है, घास काटे, करसी बीने, तब बताओ आखिर चार जनी ठिठोली नाहीं लेहैं? हैं? चार जनी तो ठिठोली लेबै करिहैं। ओतका खातिर इनका बुरा लागत है, तो बुरा लागत है तो घर में आवत है, मेहरारू के मारत है, ओकरे बाद में मेहरारू के घर से बहिरे निकारत है कि जा अपने ससुराली मा, ओ नैहरे मा चली जा, ओकरे बाद में जब दहेज तोके मिल जाई तब हमरे घर मा आए, नहीं तो हमें भुलाए जाए। आय तो बताओ बाबू भैया बहिनी लोग, ऐसे बियाह कर माटी कर खिलौना होए? आय बताओ हमें, अरे 20 ठो मुकदमा दायर करिहैं, वही लकुनन चना चबाए लेहैं, इनका अकिल ठिकाने लाग जाए। वैसे अकिल ठिकाने नाहीं लागे कि ठिकाने लागे, जब तक मुकदमा नाहीं परी। और वैसे है यही कि बैठी ही चुपे मार के, नहीं तो कहत कि ना अपन ला बैगवा उठाए ले और चली जाए सन्ने मार नैहरवा के, नाहीं जात हिया। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, लव मैरिज बियाह करे के यही हुए दुर्दशा, यही दुर्दशा हुए कि दहेज ना मिले त मेहरारू के घर से बहिरे निकाल दियो, समझियो? त बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन त जानत होबो, घर से बियाह करवाई घर के अंगना मा, लेकिन लव मैरिज बियाह ना करवाई, काहे कि बिटिया के बहुत गत हुअत है कि वह उतना केहू सोच नाहीं पावत ही कि केहू सोच लिहे। सास ससुर ही त वहर ताना बोली सहत ही, और जकरे संगे बियाह के आई हो, वह गारी घुआ देता है, मानत नाहीं है कि मानी जाए।